जौन रुपया पैसा लागे, सब देब, ले जाके गाँव बाँटा, अपनो रखा। ठीक है। हाँ, लेकिन प्रधानी छटके के चाही बस। प्रधानी तनिको ना छटके पाई, अबकी प्रधान गाँव भरे तुहिन रहबे, तोरे अलावा केउ बन पाई। और ओ दुबे जौन है, हाँ, पट्टीदार है, कहू जने। हाँ, हाँ। लपटियान हाँ जोर शोर से। अरे, उनका क्रेडिट पूरा खराब है, हम तो पक्का ना जीती हैं। हैं? या बिना जौन है, उनका जितना होइ सके, वोट काट के अपने कइती मिलावा। उनका केउ वोटे न दे, जितना वोट रहे सब अपनो सब मिले। ठीक है, और संझा के मिला तनिक हमका तो। ठीक है, शाम के मिला तनी। जे दारू पउआ वाले होइहैं ना, वो व्यवस्था करवा देते ही। ठीक है। और कुल अपने जिन पी लेहा, ना। बाँटा भी ना देते ही। हम तो ना पी, तनिको ना पी हम। तनिको टेंशन जिन ले, प्रधान रहा कि प्रधाने बनबे तू। अरे कहाँ ही जुटी यहाँ हमार सीएम तू? अरे जानत हा मेला सेला निपटान है, हम कहे बनई ले मेला देखे जाब तो का बहिन के जाबे। अरे तो तू हमरे रहते तू काहे मेलवा चिंता देती है? और ब्लाउज उलाउज सिया जिन, तोका दो चार 10 ठी नवा खरीद दे भौजी। सही कहा। अरे एकदम खरीद दे, सुना। जौन हमरे पट्टीदार लड़ता है प्रधनिया। हाँ, हाँ। देखो नाहीं बुढ़वा ठेल तू चुन लिया। ओ वैसो नाहीं देखात है, काहे हो किरिया के नाहीं। अरे हमका देखा बे हट्टा कट्टा नौजवान सब कुछ है तोरे सुखे दुखे, और खास कई के आधी रात, अगर आधी रात याद करबू ना तो का मेड़े डाँड़े ना सीधा बगिया में मिले। परेशान तो एको चूर जिन हो। तो बगिया में का करे मिलबे? अरे मतलब दुख विराम होइ गए, मान ला कहू कौनो तकलीफ आइ गए, हाँ। मतलब तोहार हर दर्द के साथी यही। और सुना, उनके चक्कर में परू वरू जिन, अबकी प्रधानी मोड़ दे, तोका हम जान ले एकदम, कहत ना है ना, बहुत बड़काई हाँकत ही, लेकिन उनका देहे रहू एकदम, हमहू देख। नहीं, ठीक है, अब एक दाँव उनका वोट दीन, त अबकी बार नवा प्रधान बनाइन के चाही, अच्छी बात यह है, एक दाँव सबका मौका दे के भाई देखा, वोट देबू, तोहार जौन झुग्गी झोपड़ी देखात, यहाँ कॉलोनी देब, नाली देब, शौचालय देब, मतलब जितना योजनवा बा सब इहूँ उठाए के भर देब, तू काहे परेशान यहाँ? चला ठीक है भाई। और रहन तो 5 साल, रहन तो देहे तो रहू वोट, काव कइले हन? कुछ कइ पाएन? महारद्दी बाद ऐसा रखना। और सुना, संझा की ना मालिक के तोहरे में भेजवाए देते ही, और सुना पैसा भेजवा देते तोहका, पैसा दिहू जे नहीं उड़ाए देंगे, दारू पिए जितना पिए के होए। ठीक है। और जौन पाऊ आरी बगल बगोरे रहू, एक दाँव जिताए देबू ना, तोहका तो हम कहत ही ना, ई तो है एको देखाए ना छान खपराई, जौन बात सब चला जाए, जान लो। अब तू बस, बस तू हमरे ऊपर हाथ रख दे भौजी, कैसो जिताए दे एक दाँव, बस तू देखा कामे काम करब हम। टेंशन जिन ले, अबकी प्रधान तू ही बन गया। धन्य भौजी, चली फिर औरो देख ली ना। हाँ, हाँ, चला। ठीक, ठीक। जय राम भैया, जय राम। और का हाल बा? सब बढ़िया बाटे। आजकल देखात उखात नाहीं ना। अरे का करी, देखो त 5 साल प्रधान रहेन, साइन एको मिला पूछबे नहीं भएन। हाँ। अब समझ लो प्रधान के साथे साथ रे इसिम का पीए बनाए ले यहाँ पे। उन्हें घरे खाई थी, पी थी, रही थी, साथे में पैसो कौड़ी दे थी। दूनो साइन पट्टीदार खड़ा है, दूनो जने दूह लेवा जाए, जितना दूह पावा जाए। अरे अकेले अकेले कमावे प्रधान से हमहू के मिले। अरे तू टेंशन जिन ल्या, आज संझुआ घर पर रहा अपने। बहुत आवत यह दवाई ले कहा है। अरे तोरी देखा तो खांसी वांसी बहुत है, तो टेंशन जिन ला रच्चो। आज संझक घरन पर रहा, तू प्रधान के लिए आई क्या बात है, जितना पैसा लहाए पाया लहाए लिया, बस 100-50 हमहू दे दे, हम तो ओकर लहवा दे 2-4 हजार। अरे पहले मिले तो। टेंशन जिन ला, तो संझक की आवत है, फिर तो बात है, तू घरे पर रहा जाए जिन कतो। ठीक है, कतो न जाब, हम घरे रह पाए। ठीक है, फिर चली भैया। भैया चला, जय राम। जय राम। अब लागत है पैसा मिल जाए भाई। अरे भैया, का हाल बा? ठीक है भैया, जय राम। अरे यार, कहाँ हा? तू सब तो गुलरी फूल होइ गया भैया। का करी, बस ऐसे बैठा ही। जानता, हमार तो हाँ जब बाबा रहेन है तब के घरौटन बा भैया। वो तो घरौटन हबे बा भैया। और एक चीज जान ले, हम तोहरे सुखे दुखे, तू हमरे सुखे दुखे, हमार तो हाँ इतना घरतवा, अब पता नहीं कैसे का बा, तोका टाइमिये नहीं मिलती है, कहाँ रहत हा, देखाबे नहीं भया। और एहन बिचवा ना प्रधानी चुनाव आ गया है। हाँ, चुनाव तो आ गया बा। और जौन हमरे पड़ोसी हैं, हाँ, हाँ। इनका जिताए रहा है। अरे, जौन प्रधान रहा इनका? हाँ, नहीं जिताए रहा है। एक ठी रास्ता नहीं निकाल पाए, नाली निकाल ही नहीं पाए, कॉलोनी और शौचालय का एक खाक देंगे। ये तो सही कहा। बस जान ला, क्रोध लाग हमरे। और क्रोध लाग भैया, बस तोहार सबके साथ बना रहे, हाँ। तो अब की प्रधानी जीत ले। अच्छा। हाँ, अब की प्रधानी बिल्कुल जीत ले। और सुना, तू सब आपन है, ओसे कहे म कोनो शर्म नाहीं ना। बुढ़ा गया है, मति उनके वैसो मारी है, एको चूर जाला चली न पइहैं। जितना अब आप सब काम कर देंगे, उतना वो थोड़ी कर पाएंगे। अरे भाई, यहीं घरे पड़ा रहत हैं, ब्लॉक जाबे नहीं करते हैं। सेक्रेटरी आवत है, कहूँ लिखवाए साइन, जब पढ़े लिखे हइये नहीं ना, समझिहैं का होए। सही कहा था। लेकिन एक चीज है भैया, पैसवा बहुत जमा दबाए हैं ये। अरे कहो, कॉलोनी में 20-20 हजार रुपया, शौचालय में 2-2 हजार रुपया, बतावा, ये जनता के पैसा खात हैं हो। एस करे के चाही, एस अंधेर? नाही भाई। बहुत अंधेर कई डाए हैं भैया, कहत ही, एको चूर टेंशन लेहा जिन, और एका लइके आए ही, एका धरा तू आपन यहाँ विश्वास है, पहले पकड़ा एका, देखत है? अरे, एके का जरूरत रही? अरे, जब तोसी यार दोस्त 10 मनई मिली है, तो उनका दे दे समझाया, यही सब चुनाव जीता जात है। अच्छा, अच्छा। और ई रहे तो सब काम होए, पैसे के दम पे चुनौने बा, हम जानत ही इनहु उहे लाग हैं, कितना देंगे 1000 रुपया ना गिने का, हम गड्डी गड्डी पकड़ाऊ, प्रधानी आवे के चाही भैया, जीव जान से नहीं, अब तोहे साथे हमेशा रहा भैया, हमेशा रहा ही। तो बस अब यह बनाए रहा, चलत ही चली चलम भली भला है। चलो ठीक है। ठीक, जय राम भैया, भैया, देखे। भैया, भैया, लहि गया। काम होइ गया एक दिन के। ध्यान देहा फिर। ठीक है, अब तू ही जिता, तोरे नाव तो। अरे प्रधान जी, आओ, बैठे, बैठे, बैठे। और भले हाँ? एकदम बढ़िया है। का, कैसे चले? अरे बस ये प्रचार करे बिना निकले है। हम कहे भाई अपने घर के मनई के पहले पकड़े के चाहिए। नहीं, बिल्कुल सही है। जान ला प्रधान जी, तू तनिको टेंशन जिन ला, इनके घर में ढेर होता है। सब दवा तो अबकी प्रधान तब क्यों रहा, अबकी फिर होबे तू प्रधान गाँव भर में। अबे सुबेरवा आ रहे ने। हाँ, ए? हाँ, कहीं प्रधान के देखे हम लिया कौआ। अरे वो तो है ही है यार भाई, हम कहे कि घरे परिवार के मनई है, पहले जो ना दूसरे दूसरे से मिल ली, फिर तुमसे मिला जाए। अरे हम तो आपके साथे वैसो हमेशा रहा है, अबे रहा तही। अच्छा, का दे, खर्चो बर्चो दे दीन जाए? दे दे, दे दे। लाई कुछ खर्चा बर्चा है। अरे, एके का जरूरत है? अरे, ये आशीर्वाद आटे। जौन प्रधान दे, उनका रख लेके आई। और जरूरत पड़े तो बताया, हम ही साथ में। अरे, जब ऐसे खाली लगा रहा प्रधान जी, कोनो दिक्कत थोड़ी है। अब जितना घरे भरे में वोट हो, सुना। जौन हमें किया है 10, 12, 15 वोट, सब तोहन के मिले का है। बस, बस ऐसे आप सब कृपा बनाए रखा। जौन कुछ होए भाई, जहाँ हमरे लायक जौन काम होए, बताया, सब कीन जाए। यार, कॉलोनी में तो है ना, तो आए रहा ना। कहाँ मिलबे ना भा? ये हमका लागत है, वो गेम खेल देन का। हमको लागत है वो। सचिव। उहे लगता है, कुछ मैटर उहे खराब लागत है। उनके इधर आ गया था हमारे लिस्ट में नंबर। अरे, हमरे लगे मैसेज आ रहा है यार। हमरे लगे मैसेज आ रहा, हम भर के पूरा पठाए रहे हैं। लेकिन मिलबे ना भा, अब कैसे होए? हम बतावत ही। जौनो तोरे पट्टीदार हैं, कहू जने। हाँ, हाँ। उनके सचिव को खूब बैठे थे ना आपस में। अच्छा, अच्छा। हाँ, तो हमका लगा था कोई गेम खेले यहाँ। बाकी हमरे पास अभी हम मोबाइल ना ली नहीं, नहीं हम तोका पूरा लिस्ट दिखाई, तोहार नाम रहा हमन। और चला हम लड़ झगड़ के यार दिलवाओ होगा, तू काहे टेंशन लेके? देवा, देहा बस अब की जीते तो कॉलोनी तुरंत पाई है, तू प्रधान जी ऐसे बने। पहला काम ये रहे। चलो ठीक है, प्रधान जी। तोहार, तोरे भाई के और उनके का नाम बा, तो जौन तोरे को छोटकऊ जने यहाँ, उन्हों का आधार उधार मंगवा लेते, उन्हों भर देई। अबे बियाहो ना बाबा, तब मिल जाए? काहे ना मिले? माइक साथे जोड़ के एक ठियो। चलो, तब तो आप जैसे कहा प्रधान के मिले हमका। प्रधान जी, इनके सब देता है, हमका ना देंगे कॉलोनी है। अरे यार, एक ठे तोरे बाबू के दिवाई दी नहीं। हाँ, अब हमरो नाम दिवाई देखी। अगले में आइए, इकट्ठे अगर दे दीन जाए, तो फिर गड़बड़ाई जाए। हाँ, गड़बड़ाई जाए, तो समझते ना यार ये। तो चली? हाँ, चले प्रधान जी। लेकिन ओटवा जहाँ जरूर है। भैया, प्रणाम। दे, भैया, यहाँ रखा। चलो भैया, चलो। ठीक है, जय राम भैया, चलते हैं। हाँ, खर्चवा चाहिए। अरे, अब ही ना संझा के चला, बाद में मिले, तो ठीक है। पार्टी हो जाए। ठीक है, ठीक है। ठीक, ठीक, चला। चल भैया। कहाँ गया हो? आइए, आइए। प्रधान जी, हाँ। ये रुका, हम अंदर बतियाई, क्या बात है, ठीक है? ठीक है, ठीक है, बुला लिया। देखा, प्रधान जी आए हैं, हमका पहचानू जिन, हम तोका भौजिन कही बुलाऊ, तू निकल गयो बहरे आए, बताओ जिन कि हमारे बारे बहुत। ठीक है। हाँ, ताकि कुछ पैसो वैसो मिल जाए ना। ठीक है, ठीक। जाते बुलाऊ आए। हाँ। आओ जरूर। हाँ। पता ना है कहाँ चला गए। ए, निकर बे यार। हाँ प्रधान जी। आइए, बतिया लेने, बतियो दियो हुई है, बुलावत है, रुका। ए भौजी, हियाँ आओ, बहरवा तनी के। का हुआ छोटकऊ? प्रधान जी। अरे, ध्यान दिहू अब की। अरे, काहे ना प्रधान, हाँ। चिंता जिन करा। जैसे पिछली बार जिताए रहू बढ़िया एकदम बम्पर वोट से, वैसे जो ना अब की फिर बम्पर वोट से जीते के चाहिए। अरे प्रधान, चिंता जिन ल्या, सारा वोट तुहिन के मिले। हाँ। प्रधान जी, तू तनिको टेंशन जिन ले, इनके घर में 12 वोट है, जितना वोट है सब तुहिन देवाओ, 2-4 हजार दे देवे बस, काम हो जाए। दे देत ही हो, दे देत ही, काहे घबरात है? 2-4 हजार का ले, बिना गिने पकड़ावत ही, ठीक है? ठीक है प्रधान। हाँ, और जरूरत पड़े तो बताओ हमें। ठीक है। चली? ठीक है, चला प्रधान। ध्यान दिहू लेकिन। हाँ, हाँ, हाँ। चल। हाँ भैया, बहुत बढ़िया। ऐसन प्रधानी में रुपया कमाए के मिले त का बात है, लागत है टीना से हमार पक्का महल बनिन जाए। अब प्रधान जय जने। हाँ हो पटीदार। का हाल बा पटीदार? अरे बल्ब गाँव बेहड़त हा। भाई बेहड़बे करे, ई बतावा। लग्गी तो हा, कौनो लागे ना। अभी हाँ? हर घरे दारू, गोस, माल, सब हमार डड़कत है। पौवा ना हवा मुड़ गया बे आपकी गया। रुपयो उपयो बांटत है? बल्ब बांटे है कि रुपये के नाम पे तो जितबे करब। कहो। हाँ। रुपये तो हमहू बांटे यही पूरे गाँव में। हैं? और का? दरुइया? दरुइयो काल 20 पेटी आए रही। और गोसवा? भाई, गोस हम तो ना छुअत ही, हाँ। लेकिन जे जौन कहत हा, उनका खर्चा दे दी। अरे, वो तो हम तो पंडित है, दारू गोस ना बांटा, बंटवावा दूसरे से ही। तो जे जौन मांगत हा कि हमका 500 दे दे, हमका 1000 दे दे, हमरे इतना परिवार है, वह हिसाब से हम दे देते ही। अरे, हम वही मंगरुआ के लगाए ही पैसवो, तो हम बांटत ही मंगरुआ से, और दरुइया गोसवा ऊ बांटत है। मंगरुआ तोहरे साथे बा? अरे, मंगरुआ हमरे साथे घूमते बा, हमार मनई है। मंगरुआ हमरे साथे है यार। ये तोका पता नहीं ना, ऐसन तो कहत ही, धोखा तो वैसन खाबे। और सुना, जौन हुआ रहन, जौन 12 वोटवा बा, बांधे रही रहन है। हाँ, हाँ, हाँ। अरे, हमार पुरान आजा बाबा के माने व्यवहार हा, दे दे ही 500 गड्डिन पूरी। लेकिन पिछली बार जो ना, पूरा परिवार हमरे साथे रहे। हम नहीं खड़ा रहे ना, आपकी रुपया पूरा बांटे के, कितना देहे रहे, हम तो गड्डी पकड़ाए ही। अरे, हमसे तो सीधा 1 लाख का डिमांड के ना पकड़ाई दी। ए, तेरी की, तोहरो खात हा, हमरो खात हा, देइहे के काहे? नहीं, हमका ही ना समझ में आता है, मंगरुआ तोहरे साथे है। हाँ। मंगरुआ हमरे साथे बा। हाँ। ई कहानी हमका ना समझ में आवत बा। अरे भाई, दुर्गा पूजा जितनी मूर्ति बैठी बाटिन, सब में जानत हवा 8-8 हजार लग गएन, मंगरू दई के आएन। और सुना, जौन भौजी यहाँ है, हाँ, हाँ, हाँ। अरे, वो जौन हाँ, सिलाई, हाँ। कहत ही उन्हों के लई गए दे आए हम एक गड्डी। 20 हजार भैया काल हम दई के आए उनका। तो कहो, ई हमका तोहका ठगत है, सब मिलके गौने वाले की प्रधानी लड़ावत है। हमको तो ये लागत बा। भाई भगवान की देखा नहीं खात। तुहूँ के लूटेन, हमहूँ के लूटेन। वोटवा के का देइहें? अरे देखा नहीं को अंते ठोंक दे, दोनों जने गए। आपस की लड़ाई में ये होत है। सही ये बिना कहत रहे कि बैठ जा। सही बताया काका, गलती तो बहुत होई है। अब गोड़ धरत ही, अब जिंदगी में से गलती हमसे होए ना। अरे अब गलती तो जौन भय भय है, लेकिन हम बीपी हमार बढ़ती है कि का होए। अरे इतना बहाय दे ही कि अब चाहे तू जीत जा चाहे हम जीत जाई, जे जीत जा अब लौटाए देंगे, लेकिन दोनों में एक जने जीती तो सही। अगर दोनों जने में एक जने जीत गए तब तो ठीक है। हाँ। अगर केहू तिसरका बाजी मार लेगे ना, तो ये समझ लिया उबरे के ना है। अरे हम 10% पे ले। हम पूरा खाता खाली कर चुका है। अब अगली साल जो ना बियाह करे के बा बेटवा के। अब का कीन जाए? टेंट वाले काल फोन आए रहा कि भैया कुछ बयानवा वयानवा दे दे प्रधान जी। हम कहे कि रुक जा, अब ये प्रधानिया जीते दे, ओकरे बाद। मतलब अबे तक प्रधान चलाक रहे ना, अब जनता चलाक हो गया है। कुछ दिमाग लगावे के पड़े। चला अब देखा सोचा।